भाई, हमरे ओरी पानी नाई बरसत है न यार, जाना, एहर का आदमी बहुत अच्छा लगत है। हमरे ओरिया के आदमी लगत भाई ठीक नाई है, जाना। जंघई, रामपुर, बरसठी और भैया गोधना, इधर वाले हमें लगत आदमी ठीक नाई है यार। जौनपुर के उस तरफ वाले यही हाल बा। पहिले बूढ़ पुरनिया कहत रहे न कि लगत आदमी नाई ठीक है, नहीं नाते दऊ नाई बरसत है। उहे हाल भैया हमरो सबन कोरी भवा बा, जाना। इहिम विपिन शुक्लौ शामिल हैं, हमहू शामिल हैं। और हमरे साथे साथे भैया 10-20 हजार, 50 हजार लोग उधरो शामिल होही, जेकर हमें लगत भाई साहब अच्छा आदमी नाई हन का। तो भैया जे जौनपुर की इस तरफ बा, तो भैया समझ लो बहुत अच्छा आदमी बा। जैसे खेता सराय होइ गया, शाहगंज वाले होइ गए भैया, कुछ मिला जुला के आजमगढ़ वाले होइ गए, जाना, इधर भैया जमुहाई वाले होइ गए, आनापुर वाले होइ गए, तो इधर भैया ठीक ठाक बा। रोज दुई लहरा बरसत हन, देखत है जवन पानी खेते में बुड़ा है न, आय? भैया मछली शहर वाले, तोहू समझ अच्छा ध्यान दे, तोहरो ओरी एक लहरा बरस के बंद होइ गया है, जाना। तो भैया भगवान से विनती करा कि चपुआ बारिश करे भाई, जाना। और धान सान लगे लेट होत भाई, हर वाले धान उन लगाए भाई, देखत है पूरा, देखा इधर वाले धान एकदम गोद भा हैं, हमहा समन बचा है भाई, हमरो समन भगवान निपटाए देते हैं, सही करते हैं। तो भैया अपने आदत के सुधारत जा और दऊ बरसाई। और या तो हमें लगत विपिन भाई भगवानो जानत हन भाई, दुई अक्खी करत हन, जाना कि केहर बरसी, केहर ना बरसी। आय? लागत रिसिया गए हन भगवान। नेपाल से पानी आवत होए तो आजमगढ़ मिलाए जुलाए के शाहगंज वाले हरे छाता से खोद देत होही भैया कि हरे बरसा, हरे बरसा, हर जिन जा। जाने, का पता भाई, आज के जुग जमाना में किसी भरोसा नाई न। आजमगढ़ वाले खोद देत होही, वहर से चुवत चुवत एहर आई जात होए बरस के। हमरे ओरी भैया जौनपुर डकतई न होए। तो भगवान से विनती बा भैया कि बरसा मिलाए जुलाए के, नाय कुछ तो 70% आदमी है तो ठीक ही है, 20-30% गलत होही। कम से कम भैया दूसरे के भला होई, आपन तो नाही होता, दूसरे के भला होई। यार आए हैं एप्लीकेशन देही कि हमरे ओरिये पनिया ढकेल दे 10-20 लहरा। हाँ, चलते भैया, यहाँ से जौनपुर कलेक्टरी में जानते के चलब, एप्लीकेशन दे चलब कि भैया यार भगवान बरसे, हाँ? जाना, हर भैया क्षेत्र का आदमी अलग अलग विचार क होत हैं, थोड़ा नरम थोड़ा गरम चलत है। हम जानत है भैया हमार समन के मतलब आदमी ठीक ना है हमरे ओरी, तो लेकिन एकर मतलब थोड़ी बा कि भूखे मार डलबे। हाँ? तो बरसा ही चाहे भैया। तो बहुत बहुत धन्यवाद भैया, कमेंट कइके बतावा तू समन कहाँ से देखत है वीडियो, यूपी बिहार से, कौन से जिला से, तोरे ओरी बारिश के का माहौल बा। तोहू सबन ठीके ठाक आदमी है कि हमरे सबन की नइया भाई साहब गलत आदमी है, जाना? तो कमेंट कई बतावा, तोहरे ओरी धान लगा कि नाई, बारिश होता कि नाई। और वीडियो के भैया अच्छा लगे तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करा और विपिन भाई के भी सपोर्ट करा। एनहू भैया एक नया क्रिएटर बने चाहत हैं, जैसे मतलब ब्लॉगिंग टाइप में, कि भैया हमहू कुछ लोगन के नेचुरल चीज़ देखावे चाहित है, बतावे चाहित है। तो भैया सपोर्ट करत जा। बहुत बहुत धन्यवाद, लव you. धन्यवाद भाई लोग।